आज मेरी ननदो पधारेगी घर पे, आज मेरी ननदो पधारेगी घर पे। सासू से कहना, ससुर जी से कहना, सासू से कहना, ससुर जी से कहना, हाथ जोड़ के प्रणाम करती हूँ, हाथ जोड़ के प्रणाम करती हूँ। आज मेरी ननदो पधारेगी घर पे। अरे का हो मोटका, हमार बिटिया घरे आवत बाटे, मने हम्मे एको चक्कर नाई बताई। फोन पाती हम नाई चलाए पाइत है, तो ई कौनो बात थोड़ी होत है कि हमार बिटिया घरे आवत तो हमसे बतइबे नाई करो तू। अरे ये बूढ़ा, तू नाई देखत बाटिउ, इतना बढ़िया बढ़िया खाना बनाइत बा, इतना बढ़िया बढ़िया पकवान बनाए के रखे बाटी, समोसा रखे बाटी बनाए के, आखिर कौने नाते रखे ही बनाए के? एको आखर तुम्हें पूछे के नाई चाही कि पतोहिया रे केहू आवत आवत बाटे घरा, लेकिन काहे के तोहरे मुँह में तो घी शक्कर जमा बाटे, तू काहे के पूछे जाबू? तू तो सोचते होबू ना कि हमही खत्ती बनावत हई मोटका। अरे तो ऐसन कवन काम लाग गए बाटे कि हमसे एको चक्कर बताइब नाई जरूरी समझिस हमार बिटियावा, हैं? और ओकरे बाद वही एक महीना पहले आए रही और फिर भाग के आवत बाटी। ई इतना जल्दी जल्दी नैहरवा के चक्कर लगावत बाटी, ओकरे बूढ़ा बुढ़ऊ का सोचिहैं, आय मोटका? अरे ए अम्मा, तू ज्यादा सोचो और ज्यादा टेंशन ना लियो, ठीक बाटे? उनके सास ससुर से हम बतवा लियन बाटे, गवहिया और बच्ची दोनों जने आवत हैं, बस घरा पहुँचे वाला होइहैं। अरे तो मोटका, हमें कम से कम ये का तो बताई डारो कि काम का बाटे, कौने नाते आवत बाटे। जिज्जी हो, कलुआ के बप्पा फोनवा उठावत नाई बाटे, मने कम से कम 75 फोन लगाए होबे, लेकिन एको फोन नाई उठावत है, का मजाल की फोनवा उठाए लिए। अरे तो बहिनी का दिक्कत बाटे, रुक जाओ थोड़ी देर, परेशान ना हो, कौनो कामे वामे में लाग बा जइहैं, अब्बा उठाए लिहैं फोनवा, ऐसन बात नाई बाटे कि फोनवा नाई उठइहैं, और फोनवा नहीं उठइहैं तो कहाँ जइहैं, घर ही तो अइहैं। मोटकी, तोसे केतना दाई से पूछित बाटे, केतना देर से पूछित बाटे कि कवन काम बा, कवन काम बा, बिटिया हमार काहे का आवत बा आखिर, लेकिन ते बतावे के राजी नाई होत बाटे। बताओ तो आखिरकार का होत बाटे, का है? अरे बूढ़ा, यह काम बाटे कि बेटउआ तहार गए बाटे मार्केट में गाड़ी ढूंढे, ठीक बाटे, और सब जने मिलके जावे बाटी अयोध्या घूमे। जान पाई यही बदे बलायन बाटे तोहरे बिटियावा कहिया और गवहियो कहिया, समझू बाटे? अब्बा लइके आई जात हैं गाड़ी फटाक से नी मार्केट से हिया और खाना पीना बनाए बाटे का कुल लइले पैक के, और ओकरे बाद जाओ जी सब जने घूम टहर के अयोध्या राम मंदिर देख के आवा जाई। हमार तो जियरा कहत रहा तुहूँ के बताई दी, तुहूँ के लइके चली, लेकिन तो ये चक्कर मना पीछे हटत बाटे कि बूढ़ पुरनिया होई गए बाटी, अब्बे कहूँ ठाव ठाव यहर वहर गोड़ वोड़ फिसल जाए तो चोट लाग जाई हो, फिर ओकरे बाद चले हमही के झेले के पड़ी। अरे ऐसे कैसे हो, ऐसे कैसे हमें तू मना कर दियो बाटे, आय मोटका? मने बताओ ई, हमसे ढेर जांगर, हमसे ढेर फुर्ती बाटे तोरे शरीरिया में अबही। चलो यही लागे दौड़ल्ला, खेल ले दौड़ल्ला। देखित बा हमसे अगर जाबू तो फिर वही लागे कहू तू। अरे रहाई दियो, रहाई दियो, जानित बाटे भगवान हमें इतना लंबा चौड़ा बनाए बाटे, इतना भारी शरीर दे बाटे, और तू बाटी पताई यस, दौड़ल्ला खेलबू तो अगर जाबू मानित है, लेकिन बुढ़ाई के बाटू, ओकरे 5 मिनट बाद हाफे डाफे लगबू, समझ पाई हो? और ज्यादा झगड़ा करे के, तू मामू करे के जरूरत नाई बाटे। अगर चले का घूमे टहरे तो जाओ नहाए धो के अपन हो जाओ तैयार, समझ पायो अम्मा? अरे ए जिज्जी, फोनवा करित बा, देखी त अब तो उनका फोनवा स्विच ऑफ आवे लाग बाटे। मने कवन ऐसन काम करत बाटे कि वो घरा का फोन नाई उठा सकत है, मोबाइल स्विच ऑफ कइलिन बाटे। तनी सा केहू के भेजती बजरिया जाए के देखते का करे लाग है, का करत है। अरे का बा मोटकी, ई का देख के इतना शौक होई गे बाटे त? मुँहा बाए बाटे, बंद कर ले, बंद कर ले, नहीं माछी हल जाई, माछी। अरे ए अम्मा, तनी सब पलट के देखो, पलट के। ऐसन कारनामा कई के आया है तोहार बेटवा कि का बतावे। देख के तोहारी 75 पीढ़ी ना याद आई गे ना, तो फिर वही लगे कहू का मोटका का बात बोली है। अरे मोरे राम रे राम, ई काव कई के आए है तै? काव कई के आए है? मने तुहर शादी भये 5, 6, 7 साल होई गे बाटे, लड़का बाटे एक ठू, और ओकरे पढ़ावे लिखावे के बारे में सोचे का, और तै दूसर बियाह कई के चला आए बाटे। कहाँ समाई दादा रे दादा? हे भगवान, ई कुल देखे से पहिले हमें उठाए काहे नाई लियो रहा? अपने लगा बलाए लेतियो, काव कही रामो राम। अरे ए जिज्जी, काव कही जिज्जी, जीते हम्मे सौतन के सामना कराई दिहिन जिज्जी। ऐसन कवन कमी रहा हमरे प्यार, हमरे दुलार महिया? ऐसन काव नहीं इनके लिए हम करत रहन कि जितना बड़ा ये हमरे साथे गद्दारी किहिन बाटे, उतना बड़ा केहू नहीं करी। अरे ए जिज्जी। अरे ए भैया, ऐसन कवन तुम्हें दुख परेशानी रहा लड़का के साथ, हाँ? तू इतना बड़ा कदम उठाए लियो बाटे, हैं? एको आखर ना केहू से पूछे ना जाचे हो, एक बैग तू शादी कई के चला आए बाटे, अबही तो अयोध्या राम मंदिर घूमे का प्लान बनावत रहे हो, अब पता लाग के अब तू बियाह कई के चला आए बाटे। देखा, हम्मे केहू से ना पूछे पाछे के जरूरत नाई। नाई बाटे। एसे हम प्यार करत रहन, इहो हमसे प्यार करत बाटी। और शादी के पहिले से प्यार करी थे, ठीक बाटे? 10 साल का प्यार हुआ, 10 साल का। वह समय महतारी बाप से कह नाई पाएन कि यही लड़की से हमें शादी करे के बाटे। लेकिन जब आज ई सुसाइड करे जाती बा, जहर खाई जाती बा, हमरे बिना मर जाई, तो हमार फर्ज बनत बाटे कि नाई बनत बाटे कि हम बियाह करी एसे? देखो, अब हमरे गुस्सा लागत जात बाटे, तो वह लागे तू नहीं बता पा रहे हो कि हमें या नहीं पसंद बाटी लड़िका, हम केहू और से प्यार करी थे, केहू और से बियाह करबे। अगर जो हमरे लोग ना कराई, तो हमरे लोग के गलती रहते। फिर अपने मन से शादी के चला आए बाटे, और वो एक शादी तोहार पहले से भय बाटे, चलबो जिंदगी भर जेल कटबो वहीं। रुको, एको केस कइ दी अगर जाई ना, तो जाए के उमरिया भर तू जेल में बितैबो। अरे भैया, शादी बियाह कौनो कुहारे के घर के माटी के बर्तन नाई हुए कि आज लइके आयो, पटक दियो, फूट गए और बिहान दूसर नया बनाए लियो बाटे। अरे, शादी बियाह प्रेम के बंधन में बंधत है, सात फेरों में बंधत है। एक पति जब अपने पत्नी के मांग में सिंदूर डालत है ना, तो ओकर सुहाग बन जात है। जिंदगी भर उ औरत वह पति के सेवा करत रहत ही, लेकिन आज तू वही औरत के साथे गद्दारी कइ लियो बाटे। कहाँ के इंसानियत होई? एको चक्कर अगर जो थनवा पे चली गया अब्बा ना, तो तोहार नसिया नसिया ढील हो जाई। अरे ए अम्मा, चुप रहो, चुप रहो, अबहीं इनके पल्ले कुछ नाई पड़ी बड़ी, हाँ। अबहीं जवन कमवा ये कई के आए हैं, खाली वही के भूत सवार बाटे इनके। अरे मोटका, तुमसे का बताई, हमरे गुस्सा इतना लागत बाटे कि हमार बीपी हाई होत जात बाटे, और तुम्हें का लागत बाटे, इन्हें हम घरा में रहाई देबे? अरे कदमवा नाई रखे के घरा में, कदमवा। जहाँ शादी बियाह कई के ला है ना, जहाँ वहीं रह के रहा है और वहीं राखे लेके आए। अरे ऐसे कैसे नाई रहे देबू अम्मा, ऐसे कैसे नाई रहे देबू? घरा में हमार हिस्सा नाई बाटे का? हमरो हिस्सा बाटे घरा में हियाँ। अरे बहुत तू जवन हिस्सा वाला बना बाटे ना, निकाल लाठी, अब 50 लाठी मारे वही लागे तुम्हें। अम्मा से हिस्सा मांगे आया बाटे तू। अरे बियाहवा कई के आयो बाटे, तब तो नहीं अम्मा से पूछो रहा कि अम्मा ये कमवा करे जाए बटन कई लेई। अरे तोहरे सब फालतू में टेंशन लेत बाटे खाली खाल। ई तो हम कहित नाई बाटे कि लड़िका का हम छोड़ देबे। अरे इहो साथे रही, लड़िको साथे रही है, दुई के दुनो जने साथे रहे। अरे चलो, चलो तू रहाई दियो, बहुत ज्यादा हमें अपने साथे राखे कहिया, ठीक बाटे। अरे हमारे खर्चा, हमरे लड़के खर्चा चलाई नहीं पावत हो, कहानी कहाँ के दू दू मेहरारू एक ठो लड़के खर्चा चलाई है ये। अरे ये जीजी, गुस्साओ ना, इतना गुस्साओ नहीं, का करी हम इनके बिना ना रह पाइत, हम परान दे दीत, अपन जान दे दीत, लेकिन इनके साथ ना छोड़ित कब्बो। देखो, पहले नंबर तो हमें तू जीजी ना कहो, नहीं उखाड़ झोटवा ना, यही पटकब, और वही लागी जाबू छितराए कोहड़ा यस। चला जाओ, चला जाओ घरा से ना, नहीं अब्बा अगर जो बाबू जान पाए और तोहरे बड़के भैया जान पाए ना, तो अब्बा दहिया खलिया तोहरे लिए उतार, जवन काम तू कई के आए बाटे, यही लागे चला जाओ, अगर जो अपन सही सलामत चाहत हो तो। हम यहीं खड़ा बाटी, देखित बाटे कि हमार काव कई लेत बाटे, बहुत ज्यादा जौन बड़के भैया बाबू बाबू करे हो। अरे ए मोटका, जिंदगी भर का इज्जत ही हमार माटी में मिलाई दीस, हमें कहूँ मुंह दिखावे लायक नहीं छोड़ित बाटे। अरे गौवा वाले थू थू करिए, थू थू हो, ई काम कई के आए बाटे। अरे चलो शादी बियाह ना भय हुअत, तो भाग के जात, तो बियाह करत तो चले भर का बाय। एक ठू शादी भय बाटे, लड़का बाटे एक ठू, ओकरे बाद दूसर शादी कई के आवत बाटे ई। काव कहिए गौवा वाले सब, सर उठाए के चल पाई केहू? का तू, का हम, का तोरे बुढ़ऊ, का तोरे वह, केहू चल पाई है? अरे नाई अम्मा नाई, ये कमवे वही में कई डारे बाटे कि गौवा वाले थू थू करी हैं, कहूँ आपन सही से ना खड़ा नाई हुए दी हैं। हंसाई, जग हंसाई सुने बाटी वह हुई। तो भैया बाबू बहनी, आप ही लोग बताओ ये सही करे हैं कि गलत करे हैं, और कमेंट करके जरूर बतावा जाए। चैनल के सब्सक्राइब कर ले जाए, आपके प्यार और सपोर्ट की जरूरत है। लाइक के बटन दबा दिया जाए। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।